हेलो दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे कुशवाहा अवधी कॉमेडी चैनल पर। हाँ, आजकल भूतों के विषय में कहानी बताना चाहते हैं। पहले भूत लोग क्या करते थे, हाँ, भूत कैसे होते थे। तो हमारे एलपी कुशवाहा जी हैं जो भूतों से लड़ाई लड़ते थे। हाँ, तो बताएं एलपी जी, कैसे क्या होता था? हाँ। भैया, हम तो उन्नाव जिला में रही थे। हाँ। तो हमरे यहाँ के जो डाकखाना मौरावां, ब्लॉक हिलौली, तहसील पुरवा, तो गाँव का नाम है बरवा कला, तो वहीं के हम रहने वाले हैं। तो यहाँ पर हमारे यहाँ गाँव के आसपास एक लखपैणी बाग है। अच्छा। वहाँ लाखों, 1 लाख पेड़ हैं। वहाँ तरह तरह के भालू, चीता, शेर और ये वो जो है ना, उसका नाम नहीं आवत है, ये जो भूत प्रेत चुड़ैल है, इतना रहती रहा वो बाग में कि तुमसे भैया का बताई। वो रात में कुछ खेल तमाशा दिखौती रहे। अच्छा, तो देखा आपने खेल तमाशा उनका? हाँ? भूतों की नौटंकी वोटंकी देखी? भाई, हम तो बच्चा का बताई, हम तो बहुत लोगन ते कहित रहे कि चलो भैया, आज वहाँ पर जो नौटंकी नाच देखो चले भूतन के यार, यहाँ गाँव में तो देखते हो, लेकिन वहाँ पर बागन में देखो चले कि कैसे भूत नाचत ही, कैसे चुड़ैले नचती हैं, तो ये का देखो चले। लेकिन बहुत आदमी ने जब कहानी बताई, तो बहुत लड़कवा अपने घरन में घुस जाती रहे। हाँ, तो अपने घरन में जब घुस जाती रहे, तो का कहती रहे कि मोरी अम्मा केवरिया न खोल, भूतौना पिछवारे खड़े, मोरी अम्मा केवरिया न खोल, भूतौना पिछवारे खड़े। कौनो कौनो भूत वहाँ 60 हाथ लंबा। देखे बिल्कुल, आपके आँखों देखी है? हाँ, बिल्कुल। तो लड़कवा दूर से देखत रहा तो भाग डरा के। तो का कहती, अरे कहती, अरे कौनो कौनो भूत वहाँ 60 हाथ लंबा, और कौनो का पेट फूला जैसे बना बम्बा, और सब आपस मा लड़े, भूतौना पिछवारे खड़े, मोरी अम्मा केवरिया न खोल, भूतौना पिछवारे खड़े। तो नंगे नंगे भूत नाचे, नाचे चुड़ैले, नंगे नंगे भूत नाचे, नाचे चुड़ैले। ओमा सूख शनिचर ऐसे बने रहे कि उनका देख के भागे औरतें। भैया, ऐसी ऐसी वहाँ पर कलाकारियाँ होती रहे। नौटंकी में? नौटंकी भाई, भूत प्रेत सब खेलते रहे, लड़ते रहे आपस में। तो एक बार हम भैया लोग फंस गए ना। अब हम तो कुछ विद्या तबे जानिते नहीं रहा ज्यादा, आजकल के जमाने के अनुसार। तो जब वहाँ पर गए न, तो उनका कुत्ती देखत रहे, सब नंगे नंगे लड़ती रहे, चुड़ैले, भूत, प्रेत, शैतान, जिन्नात है जैसा कहा। तो बताओ तो एक बार बेड़ी तो उलझते रहे, भूत तुम्हारे साथ बेड़ी लगवाते रहे तुम्हारे धारे में, सही बात है, झूठी है? अब ना वो कहानी पूछो भैया। सही बात है। हाँ, का बताई कि हमरे गाँवन के आसपास खेतन के सिंचाई पहले आज काल के तरह के कोनो साधने न रहे, तो ओमा नाली बना के एक बड़ा सा छोटा सा तालाब लोग खींच रहे, वहाँ बेड़ी लगावते रहे, तो डर के मारे वो जो आदमी तो सब भाग जाते रहे, लेकिन ओमा जो भूत प्रेत चुड़ैले बात बच्चा रहे, तो वही अपने हाथ ओका काम करते रहे। खेत पूरा रात भरे में तुम्हारा कहो गाँव बोट डारे, लेकिन ये कलाकारी अब पहले होती रहे, तो हमका तो अब नहीं दिखाते, कोनो भूत हो रहेगा कि प्रेत हो रहेगा, अब शैतान। जनसंख्या तेज है, मनही नहीं रहा जगह है, एक तो भूत कहाँ रहा है ना? ओमा कुछ लोग बताए ना कि अब भगवान तो एक ही है, लेकिन अब घर घर में शैतान होइ गए, लेकिन शैतानन के भगवान के आगे। गप्पा हाँक तुम यार, ऐसे गप्पी तो नहीं हाँक रहे हो, भूतन कुत्ते लड़े ना है, बेड़ी ना, इमा बच्चा लोग तुमसे का बताए, हम बिल्कुल सही बात बताई थे, सच्ची बातें, हम झूठी बातें नहीं करी थे कि हम तुमका डरवा दे कि तुम हुआँ फलाने की बागे में जाओ, काहे तो हुआँ तरह तरह के फलो लागी भैया बाग में, बड़े बड़े संतरा, आम, केला, नारंगी, वही भूत प्रेत वही खात है। और जो जब सबेर होवे लागत, तो ये पता नहीं कहाँ पर बाग गायब हो जात। अच्छा, सुबह गायब हो जात।